केतनउ खटा, केतनउ काम करा, कहूँ खत्म ही नाहीं होइ। जिंदगी ही बर्बाद होइ जाता है। अरे सार, ई हरदम सोवत रहत है, पिड़की के मुँह बनाई के, सब सोइ जाए। काम धंधा कौनो नाहीं बे करे के, अगर खेती न रहे तो खाए के मर जाए। उठ रे, उठ, उठ बे। सारे, उठ। अरे बाबू, भूकंप आवा, भूकंप, भूकंप बाबू, भागा। अरे भूकंप ना आया सारे, सारे हमें तोका मारे हैं। अरे बाबू, इतना तेज चला दे के मार रहा। तो सर काम हम ना कर कौनो, जा बाई बगली वाला कॉल करे हम। हाँ, जाते हैं, आराम से बता सका था। आराम से बतावत ही। इतना तेज मारे है। अब मैं हथू लाई में आ रहा। वह फगुआ बचा ले। सार कामचोर है एक पैसे के। कौनो काम धंधा नाहीं कर सारे के। कुछ करत ठीक हो रहत, सार हमार चड्ढी पहिया था। चड्ढी खरीदे के पैसा नाहीं बे। बाबू, कहाँ बा फरुआ? फरुआ वह बाटे, ले लिया। ठीक बा बाबू। बहुत खर्च नहीं बेटवा, ऐसन बेटवा केहू के ना मिले सारे के। कामचोर है सार। अच्छा बाबू, बस करा, गाँव के बोल रहा तू। जेने हमार बाबू हन, लाते कई मार उठावत हन। ऐसे केकर बाबू होत हन? मर जाते ना, पूरा खेतवा सब बेच दे। आराम से गाड़ी ले ले, टहरी। बगिया जोताए हन का यार बाबू? का ये अच्छा करे जोताए हन। तो बाबू कह रहे हैं खेतवा जोती, वो हमन कौन कोड़े के, तो खेतवा ना जोती बे। बाग जोत दे है। लागत है साला। फोन लगा के बाबू को लगे। एक सनम तेरी आँख कटीली। ई सार का फोन करता है? हेलो। हाँ। अरे बाबू, तू कह रहे हो खेतवा जोती बे, खेतवा कहाँ जोती बे? पूरा बगिया जोत के चला गया है। काऊ बगिया जोत दे? और का? बगिया के कह रहे हैं जोती के उनका? बगिया ना कह रहा का? का करे बगिया जोताऊ रे? सब के बगिया जोत देन। कैसे जोताया तू? ओकर नाम साहिल है। हाँ, रुका, मिल के आवत है। हाँ, जा, जा मिल के आओ। ठीक, ठीक बाबू। बाग जोते 1 रुपया ना देब। खेत कह रहे बाबू जोते बाग पेल देना, इनकर 1 रुपया ना देब। पता है। साला इतना गंदा हो जात है, इतना साफ करवाई तब। ऐसे आदमी से चलते रहे, गंदा ही होए साला। वैसे अब सीजन खत्म है, एकर धोवाए सब, फिर धरवावे। हाँ। इतना साफ करब, वही जोन करे ही हम। आप चली मत मुँह हाथ धोई, बंगला में तेल लगाई घूमी। ये साला गंदा कर कर। ना, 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 आज गाड़ी ना आई। आज आपन धरनो निखारी। इसे तो नई जमाना कहीं। आज पुराने जमाना वाला साइकिल निखार गए। जैसे कितना दूर दूर तक आपन मेहरारू ले घुमाए हुई। चल धरनो। ए, रुक, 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 रुक। ये हमार काहे के बाग जोते है? बाबू मार दिल रहते हैं हमका। ये कौन तरीका है रे पूछे के? बगिया हमार का के जोत दा? खेत करन जोते, खेत ना जोत पाया है? हाँ? ये वाह भाई, ये फरुआ, फरुआ मारा ना, मूड़ सूड़ फाड़ गया था। सारे जब तोरे घरे वाले कहेंगे, तू ही जोतब ना, का ओका जोतब? बाबू खेत जोते कह रहे, चल दिखाई, बाग जोते हैं। आज चल दिखाओ, अगर तो फिर गांड फाड़ देबे। चल, चल। चला, तो साइकिल वाइकिल का क्या ये है? आओ। चल। देखत ना ये, का हुआ है? हाँ? 1 रुपया ना दे, जो हमार बाग जोते हैं, 1 रुपया ना दे। 1 रुपया कब तोरे बाबू से पैसे ले ली, पैसा। तोरे बाबू ये कह रहे हैं कि जा हमार बाग जोत दे, जो कहें जा खेत के बगली जोन बाग है, ओका जोत दे। अरे हाँ, वही बागी बगली जोन खेत है, तो खेत बगली के बाग जोत जोते के रहा, हम जोते रहे, तू जोते रहा। तब ऐसे टोका मारते, काहे हमार बाग जोते हैं सारे, आम के सीजन चलता है। आम के सीजन चलता है, तो हमें का, जब बोले नहीं है, तो ये जोतब ना। ज्यादा रो भाई बनाता है। बता। अरे। जौन कह रही हो जोता। अरे, जब वो कह रही तो वही जोता ना, और का जोता बताओ? सारे कतो के। इज्जत से बात करता ही सारे। मरबा, गांड फाड़ दे तार मार के। लेकिन चोर।